ये नौटंकी ना नीक लागत। रोज दे दे तो लइ लू तुरंते, प्रपोजो करे तब। और 2500 के जौन आटे चॉकलेट खाई गऊ। अब तो 500 टेडी बियर लाए बाटे, ले लिया। मुँह ना खोला तनी तो। अरे खोल दे तू। कहाँ बाटी? हम तो कहते सबर रखा है। ए, नहीं से, नहीं से। अरे नहीं बे, पागल है का? अरे तोहरे हमरे में कुछ बाटा है का? हाँ, जा फिर, जा, जा। और जानू। कहाँ जानू, हाँ? कहाँ जानू बे? बाबू ना देख पाए ना बे। लावा देखी, पता ना कि सभी ने फोनवा करत रही। जब कोनो काम करे लागत, फोन करे लगी। एस तो ही पता ना कौन निपोरा आई गया है, रोज डे, प्रपोज डे, यही में हम कंगाल हो जाब। बतावा, 3000 कर्जा हो गया अबे तीने दिन में। अबे तो बचा है जौन आटे, ये भाई 4 दिन अभी और है लागत है। हेलो, हाँ। का कहू, एक दाँव फिर से कहा तो। हाँ, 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 तनिक एक दाँव का सुने में नीक लागत है। अच्छा ही बताओ, केथा बिना फोनवा करत रहू बार बार? देखा बताई। हाँ। देखा रोज दे। हाँ। प्रपोज करे। हाँ। चॉकलेट खिलाया। हाँ। हाँ। और टैटी, टैटी चाहिए हमको, टैटी। ए भैया, का चाही? टैडी? हाँ। अरे राम रे, का बताई, एक से एक खर्चा ये तो बढ़ाई देत ही। उ कहत ही, टैडी रहाई दे लेके, कहत ही, अब कुछ और ले लू। नहीं, हमको टैडी चाहिए, चाहिए, चाहिए। ए भगवान, का बताई, लागत है 5000 कर्जा हो गया। उ कहत ही, उ टैडी वैडी गदेला खेलत है, तू तो सगियान हो गया, बियाह करे के उम्र में तू टैडी से खेलबू? बाबू, हमको बहकावा ना, जानता है, हमको टैडी चाहिए, चाहिए बस। अरे राम। चलो ठीक है, हम टैडी देब तोहके कतौ व्यवस्था कइके। कहत ही जानू। बहुत छोट के ना, बड़ा के, खूब बड़ा के टैडी चाहिए। अच्छा चला, तोहका खरीद देब हम। उ कहत ही जानू, इतना चीज तो खरीदवा लेत यहाँ। उ कहत ही 2 दिन बाद जो ना किस डे आए, तो तोहका किसो देक परे, बता देत ही। हाँ। हमरे किए ना किस डे का हड़ाई है। का मतलब? मतलब कि किस डे के दिन ना हमरे बाबा खत्म हो गए। अरे, का तो का हड़ाई हो गया, तो आज दे दू ना। कैसे दे देबे? हड़ाई है ना, मनाई ना जात, हमरे बाबा खत्म हो गए रहे। अच्छा, का बताई? कहत ही, अबहीं मिल सकत हो, टैडिया खरीद के लायक तोहका दे दी। चला ठीक है, चला ठीक है, रखा तो तनी के। का बा हो? के रहन हो? के रहन का हो? मोबाइल के रिकॉर्डिंग सुनत रहे हो गाना। हम मतलब वही रही, हम कहा है। अब पता ना भाई, तू होबे तोहका पता होए, हमका ना पता। हम इतनी देर से सुनत ही, किस डे और चॉकलेट डे और कौन कौन डे? अरे यार, ये सब कुछ ना, ये सब हम आज पहली बार सुनते ही। फोनवा में जौन बतलात रहा भैया। अरे यार, तोहका का बता, रिकॉर्डिंग सुनत रहे, बतलात उतलात ना रहे, हम जाते हैं। चला ठीक है, हम जाते पूरे गांव में पीट देब ढिंढोरा, ओकरे बाद तोहरे बाबू से बता देब। अरे हे भैया, रुका, अरे यार, रुक, अरे नहीं, अरे यार, रुक जा यार, तू तो नाराज हो गया यार। नहीं, मतलब बहिर है ना, बहिर है, हम जाते बता दे। अरे नहीं यार भाई, अरे नहीं यार, काहे नाराज होता है राजू? हम तो कहते ही, चला तोहका दुकाने समोसा वमोसा खवाए लाई। समोसा वमोसा ना भाई। तो? अगर हम सुने तू मिले जाता है ना, हम लिया चलो। अरे यार, पागल है का यार? अब केहू अपने गर्लफ्रेंड से मिले जाए तो हाथ भरे पगहा थोड़ी ले जाए। अरे तो यार, उनके तो सखी होइहैं ना, बहिन होइहैं छोट। ये का सारे के लिए आई जाए पड़े। हाँ, बहिन बाटी ओके। हाँ, तो फिर चलता ही यार, तू अपन साइड हो जा, हम अपन साइड हो जा। वो फालतू बात ना करे तू। मतलब हम जाते फिर सबको। अच्छा, नहीं, नहीं, चल, तो लिया चल। नहीं, रहा, हम ना जाब, हम अरे, नहीं लिया चल, काहे गुस्सात है तू? बाबू को बता दी ना। नहीं यार भाई, लिया चल। चला ठीक है, हम जाब ना उनसे मिले, तो देखब अगर ओकर छोटकी बहिनिया आए हुई ना, तो तोका बुलाइ लेब। आए ना हो, ओका बुलवावा। अब यार, हमरे मन के थोड़ी है। जैसी बतलाता है, उनके मन के तो है, झूठ बोल के ले आया ले ना। चला ठीक है, एक बात बता देते भाई। पहले हम अकेल मिले जाब, अब देखब, अगर उनके बहिन आए होइहैं तो तोहरे लगे फोन करब, तू चला आया झट। लेकिन गद्दारी करबा त हम पूरे गाँव में बता देब। गद्दारी ना करब बे। चला ठीक है। चला ठीक है, चला। वो चलत तो हाँ। हाँ। तो कुछ लेने चल गया। हाँ यार, भले तू ई सुध कराए दा ना, ये वहीं मार के खेद देत हूँ ऐसे। हम कहत ही, अरे यार, अगर होए 1000-500 रुपये दे भाई, 3 दिन बाद दे। अरे सुना, 1000-500 का कर दे? लैला 10 रुपये गुड़ समोसा, एक ठे ओका खवा दे, एक ठे ओका। अरे नाही यार, जौन ऊ मांगे यहाँ बड़क के, ऊ कहाँ से लाऊ? हमका दे दे ना, कह दे बड़क के लाई। पागल हा का यार, एक तो तोका ना लिया जात रहे, जानते है उल्टा सीधा काम करबे तू। तो हम बड़क के ना, हम फोनो में सुने हैं, कहा तो बड़क के चाहिए। अरे एकदम हाँ पगला यार, पैसा है कि ना तोहरे लगे? हाँ तो। हाँ तो दे हमका तो यहीं रुका, 5 मिनट में आवत है। चला हम खरीद देते हैं ना, जहाँ चलबे, चला। चला ठीक है। लेकिन काम हमार हो चाहे ना, फिर जान ला हम ब्याज सहित वसूलब। हाँ चला ठीक है। वो तोरे बाबू बताए को वसूलब। चला। आज तू देबे है ना। हाँ, तू भैंसी के डायना ऐसे लटक गा हमरे पीछे, का बताई हम। चला, हम खरीद लेते, जाओ खरीद ले, चला। चला। आती भी, वह खड़ी बाटे। हम जाती ओसी मिले, अगर ओके छोटकई बहिन आए हुई ना, तो तोहका बोलाउब, तू चला आया, हैं? बहिन जाए मिलनी पहले। अरे नहीं, हम कहत है लंठाई न करे, बता देता है, सेटिंग हमारे आता है। अब जान ला, हमरा रहा इतना नहीं। अरे यार, तू रुक बे, भाई सुन लेंगे, पता लाग भाग गई, दू जने आए हैं तो हम कहत ही ना, हम ओसी मिल के आवत है यार, तोहका बुला ले, तू ही रहा। लेकिन जल्दी बुलाया। हाँ, हाँ, यहीं रहा। का हम बहुत देर इंतजार ना कर पाए। हाँ, हाँ, जा। एक से एक मनई लिया के चला ही, का बताई हम। हट जा, हमरे शरम लागत या। अरे शरम हमरे लागे के चाही, तोहरे काहे लागत या? कहत ही, तनी खेमू मुँह न कर तू, तनी देख ले जी भर के, फिर पता ना कब मिला। अरे काहे इतना शर्मात बाटू? हम तो कहते हेमू मुँह न करे। हमारे भैया आ गए हैं। अरे भैया के मारा गोली, हम कहते हैं बे संयम ध्यान दे। उ कहत ही, सब बात छोड़ा, हनले हम तोरे ताई टेडी बियर लाए बाटे खरीद के, जौन तू मंगाए रहो। जानती है, एकदम नवे आते 550 का। एक बात बताई, आप मुँह खोल लू, बता देत ही, तो हम टेडी बियर देबो न करब, मैं चला जाब हियाँ से। कहते मुँह न खोला तनी के, अरे खोला, इहे नौटंकी ना नीक लागत। रोज दे दे तो लइ लू तुरंते, प्रपोजो करे तब। अउ 2500 के जौन अटे चॉकलेट खाई गऊ। अब तो 500 टेडी बियर लाए बाटे, ले लइ ले। मुँह ना खोला तनी तो। अरे खोल दे तू। अब ए, तू क्या भैया? तू क्या ना आती, हम तुम कहीं ना आए रहे हैं, हैं? बतलात रहे हैं। उ कहते भैया, हाँ। हम इनका अकेले मारा, हमरे साथ एक जने और आए हैं, रुका उनका बुला ली तो। बोलाओ। रुको फोन करते हैं। हेलो, उ कहते बे, ओके छोटकी बहिनिया आए बाटे, जल्दी आओ दौड़ के। भैया, मुँह ना मून ले, मून ले। कहाँ बाटी? हम तो कहते सबर रखा। ए, नहीं से, नहीं से, नहीं। अरे नहीं बे, पागल है का? अरे तोहरे हमरे में कुछ बात है का? हाँ, जा फिर, जा, जा। और जानू। जानू, हाँ? कहाँ जानू रे? जानू, हाँ? अरे यार भैया यार, नहीं कहे न, कबे? हाँ। तो कहे जानता तो उनके छोटके बहनिया है बा। हाँ, छोटका बहनिया ना आया, इस पर बड़कवा भाई आई गया उनका। ए, रुक, भागे ना, एको मिली भागे ना, बता दे। अरे यार भैया, नहीं कैसे हम आए हैं यार। आया तो, काहे का आया? नहीं भैया, हमका लिया आया। माना जिन भैया। चुप। चल, पहले ते अपने बाप के लगे। अरे हम बहुत शरीफ लड़के हैं। नहीं हे भैया, छोड़ दे, हमका सबका गाँव बहुत इज्जत या हे भाई। चल। अरे भाई। हट। खड़ा हो। ओ निमरू। ए भैया, हम तो कहते जाए दे यार, रहा दे यार, बात तू बोला ना, ना मुँह तोड़ दे, निमरू। अरे यार भैया। यहाँ आवा। का बा हो? ई बताओ, तू हमका पहचानता कि नाहीं? यार भैया, हम तो तोका चिन्हते ना है ना। हाँ, तो हमका ना चिन्हता, तो इनका चिन्हता है? हाँ, तो हमार लड़का है। अच्छा, ये तोहार लड़का है, इनसे पूछा का करे के रहे? कल उन्हें का करे के रहे? अरे बाबू, जानत ना है ना, आज बगले वाले गाँव में ना, हाँ, मैराथन का रेस रही है। मतलब घोड़क दौड़? हाँ, उहे दौड़े का रहे। देखता फर्स्ट आई है, ये अवार्ड मिला है हमका। तब यार भैया, काहे बिना बाहर खिलाया? हमारा बेटवा इनाम पाया है। सेकंड हम रहे, सेकंड हम रहे। अरे सेकंड ना रहन, पहले बतिया सुना हमार। तो ऐसे गा रहन लड़की से मिले। अरे, हाँ बाबू। चुप, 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 बताओ तो ये। अच्छा करे बेटवा। हाँ बाबू। ससुर के नाती। एक बार खोल बेटवा, बताई। खोल भैया, बताई। बाबू, ये झूठ बोलता है। झूठ है, गला खोल के बताई, साले नहीं के। पढ़ा लिखा है, देखा खाली साले, चोर कर। डंडा ला बेटा, डंडा ला, बताई। अरे यार बाबू, अजनबी कहे में, बाबू लाग गया मूड़ छूट। डाल दे मुसरा मुहना में भाई तोहरे साले हम। भाग जा कुत्ता साले। बाबू, दूसरे कहे में जौन आटे तू आग मारे लागे हमका, देखता लावा लावा सब भाग गए। तू साला लड़की के चक्कर में लग गया है। नहीं बाबू, सब झूठ बोलता है। हम कहा दी कथा में पढ़ाई लिखाई तो का हम। ए काका, पहले हटा। पहले जौन टाइट वो खरीदे रहे, मैं 500 रुपये दे। अरे यार, एकदम पगला है का यार? भागा हियां से, बता देते तो का हम। काम ना, अब हमका पैसे दे, हम बताए रहे तो। अरे पहले बताइए के हैं? बाबू, गौना का हैं, दोस्त हैं। गौना का हैं? पैसा दीने जौन खरीदे, हाँ, 500 रुपया हमका चाही। अरे तो का करे गए रहू दूनो जनी? का करे गए रहू? तो साथे करे ना। साथे बाबू हो। मार गया, तू खींच दे भाई, बाबू, हम। तू ता पतोहिए टैडी मंगाए रहे ना, उहे दे गए रहे यार। ए, मारे बाद में। तो? पहले मैं पैसा देवावा। ना पैसा। एको रुपया ना पउब्या। हम अपन टैडी उठा ले जाते हैं। हमसे बताओ बे, कहे ना पाया तू। तू बस यहाँ रोज अपना घरे चाय पिए, बीड़ी तमाकू खाए आवत रहा। अरे तो यार काका, वो हमरे न पैसों के लइ जाए के। अरे तोहरा पैसवा के आटे, तू इनारा कूदबे तो नहीं कूदबे। हाँ बाबू, एनाई फुसलाए के हमका लियाई के रहने, मजाल है हम चला जाई। तू सब भाग जा चुप्पे खेते, बता देता ही। हाँ, हम जाते अरे बाबू। ना, यह मुसरा उठाओ, भाग चल ये से। आ तुम बस बात दिखाई नहीं पड़े। अरे यार, पैसा दे, हम देखाओ, ऐसे ना पड़े, हम अपन संभाल ले जाए। पैसा बैंक में जा, तब पैसा पहुँच गया। ए काका, होश में रहा, ठीक है ना? कितना होश में रही? हमसे उधार ले रहे हैं, हम उतना उ ना है, हम अरे, हमसे कहे बिना पूछ ना जा पैसा उनका। अरे, तो उहे जात कहे उहे खरीदे, हम अपन ले लेते पैसा, जन कहाँ के जाए हम, उनका ना देब हम। यार, बुढ़वा पगला गया। हट जा ना, भाग मुसर मारब। अरे, बतावा हमका तू, दुनिया के नाटक। सारे पगलाई जा है इन्हन।